जाए दियो या झिनकुआ के पप्पा, हम कही थी अम्मा जाए दियो। हम तुहका ना जाए दियब झिनकुआ के अम्मा, कौनो कीमत पर ना जाए दियब। अरे वो भैया लोग, का तमाशा देखत हो? कौनो उपाय बताओ, कौनो जुगाड़ बताओ कि हम अपने मेहररुआ का मनाई ली। ए झिनकुआ के अम्मा, तुहे जाए ना दियब, आज तू बहुत नीक लागत है, यह मना कहत है तुहे कच्चे खाई ली हम। ओ रानी तोरी चुनरी सितारों जड़ी, हाँ सितारों जड़ी। ओ छोड़ो राजा हाथ, बुढ़िया देखे खड़ी, हाँ देखे खड़ी। अरे वो मेहरवा दहिजरी के पूत, हाथ पकड़ी का करे मनावत हो? आ झट से गोड़े लागी जाओ, गोड़े पकड़ी मनाओ दहिजरी के पूतू। अरे अम्मा, जात रही मोटकी ता हमें कुछ ऐसन लाग कि जाना रिसिया के जाती, बाकी हमें अब लागत है कि जाना तुही भेजत हो, त कौनो नाई, चली न जाती न। हम क्या वही कहू का भेजे लावे वाली? कलिया कहत रही कि जाए क बाटे नइहरे, हम मना कह रहन कि नाई जाए क बाटे, लेकिन देखो अपने मन मर्जी गठरी उठाए ही। अरे अम्मा, अब हम जाई थी, कौनो हमेशा के लिए थोड़ू ना जाई थी। जाबे, रहबे 2-4 दिन, अपन खरिहनिया लई लेबे, तब लगे अइबे लौट के। हमरे अम्मा हर सलिए दियत रही है हम्मे एक बोरा खरियानी, अउ वो धान नाई अम्मा, अव्वल बढ़िया चाउर दियत रही है, चाउर। तो जाई ले आई जाए के। हाँ, तो हरदम फोन फक्कड़ करत रही, फोन की एक नाई। तोहरे ले रहा तब तू पावत रहू है, अब उनके छोट छोट गेदहरे और होई गए, तब उन्हें न पइहे कि तू पाइबू? हथियो अकिल मा नाई आवत है। कहो जीजी, हमेशा साथे साथे रहती हो, आ कहूँ जहाँ पावे के आशा है, तहाँ अकेले निकल पड़ू है। बड़की जीजी बहुत चालाक ही रे दखिनाही। अब हमहू चलब, तू चलबू, त हिस्सा बट जाई, वही नाता नाई ले जाती ही साथे। अरे नाही, कौनो ऐसन बात ना है ललकी दखिनाही, आ तनहन हमरे साथे चल, आ तनहन साथे रहबे त दिन भर में लौटी आवा जाई। आ चली, जानतू हमरे भौजी बहुत महाथी, हमें बहुत महाथी, महतरियो से ज्यादा हमें महाथी। हम कुछ भी कही दी, कुछ भी कही दी कि हम ई चीज खाबे, हमरे भौजी बनाए के फट से तैयार कर दिए थी। आ चलो, दिखाए लाई अपने भौजी का, तोहरे दोनों जनी का। चलो बेटू, आए लाई। अरे बहिनी, हम का बताई, आज हम जवन सपना देखेन, हमार मोटकी बिटिया बीमार ही, बहुत बीमार ही, हम गोहरावत ही। अम्मा, अरे वाह अम्मा, देखत हो बहिनी, महतारी का ममता एतना। हाँ, सोयन सपना देखेन, और जागेन तब्बो हम ओकर आवाजिया सुनात है, जैसे कि यही कहूँ बोलत ही। ओ अम्मा, सपना नाई, सच में तहार बिटिया तोरे लगे खड़ी ही, सच में। आई रे मोरी मैया, तो सही हमार बिटिया आई है। आ बैठ बहिनी, बैठ। हम अकेले ना आया बाटी माई, हमरा साथे हमरा दोनों देवरनिया आई ही, ललकी दखिनाही। अरे त का भाई, बहुत नीक भाई आई, तहार नैहर हुआ, ननक नैहर हुआ। आ बहिनी, बैठा तीन जनी। अरे वाह दुलहिन, दुलहिन हो, बच्ची आई त पानी वानी ले आता, ले आ, तहार नंदा बाटी। लियो अम्मा, लियो पानी। अरे या दुलहिन, तहरे तीन तीन नंदे आए बाटी, त तू एक गिलास पानी खाली लायो, जग मा पानी ले आओ, तीन गिलास ले आओ, और कुछ मर मीठा ले आओ। आई गई, आई गई आठ जनी बटोरी के, हमारा सांसत, हम अपन सांसत थोड़े कराइब। अरे बहिनी, त तीन तीन जनी आए हो, त हमरे तीन ठो खटिया त नाय ना। वही बैठ जाओ, भुइयां बैठ जाओ, तीन जनी भुइयां बैठ जाओ। अहि रे मोरी मैया, इहे तू कहत रही बड़की जीजी कि हमारे भौजी बहुत कदर करिहे, बहुत नीक है, बहुत नीक खवइहे पियइहे, ये बेइज्जती करवावे लाई हुआ हमरन का का? अरे वो ललकी दखिनाही, हमरे भौजी बड़ी मजाकिया ही, बाकी त कौनो ना है, अपन नैहर हुए, यही भुइयां मटिया मा खेले ले कूदे न बड़ी भयन। हाँ, त भुइयां से हमें बहुत प्रेम बाटे। अरे बिटिया रानी आए गए हुए, त अब पता है हमार नीक नीक बनाई खवाई तहरन का। हाँ, ये दुलहिन, तनी बढ़िया उर्द भात बरा पना जवन कुछ हुआ था, तनी बढ़िया बढ़िया बनाई खिया दिया, त बिटिया ने कहिया याद करिए कि हमारा भौजैया तना महाती। अरे अम्मा, उ त है ही ना है, हम त बनाई खिया देबे करित, बाकी त जतना बढ़िया बहिनी बनाए लेती, उतना हम थोड़ा बनाए पाइत है। अब बहुत दिन होइ गए बहिनी के हाथे का कौनो चीज नाहीं खान बना, हाँ, कि कौनो चीज के स्वाद चखे हुई, त ई सब काम त बहिनिन का करे के परी। हाँ? अब हमें बनावे के होई त हमार बनावा खाए बहिनी। अरे भौजी हो, हम तो सुनन हा कि तू पना बहुत बढ़िया बनाए लेत हो भाई। आ डुबकी बरिया, आ का ना है उ कढ़ी, कढ़ी भात आज हमें बना के खियाइ देता। अरे बहिनी, का टेंशन लेत हो, अब रहबे करबू चार छह रोज, त मेर मेर के बना खियाइत है। बनाइब खियाइब, अब्बे हम बनाइब खियाइब तीनों जनी का बहुत नीक के। हे जीजी, हमें कुछ ऐसन लागत बाटे ना कि खाली बतिये बात है, ना कुछ मिले का है, ना कुछ मिलावे का है। चलो भैया, हम तो जाइत ही अपने घरे। ए माई, इन्हन कुला का तान हिन कहतिन जाइत अपने घरे। त मारे, जौन कुछ हमें बान्ह छेरे के हुए ना, बान्ह छेर दिया, आ जौन कहा तू बनावे खवावे का, वो कुल बान्ह छेर दे, हम जाब अपने घरे बनाए खाए लियब। जब यहूँ बनावही के बा, ऐसे भला अपने घरा है। का बहिनी, का कहा तू, हम नाहीं जानन। का बान्ही छेर दिया है? आ? सीधा भूखा? कुछ भी नाहीं भा, सब हमरे कुछ भी नाहीं भा। राम जाने जवन खेते में रहा, जवन बलिए न फूटा अनाज पानी का। हाँ, आ जवन घर में रहा, तवन मुस मुसरी खाए गइन। हम सुने हई, सुने हई कि तू हर बियर यहु तिहाई वह तिहाई आवत हू खरियानी लिए, त एक बोरा अनाज हमरे यहाँ फालतू ना है ना। अहि रे मोरी मैया, ई त हमार भौजी हमरे दौरनियन के सामने हमार बेइज्जती कराए डारिन दादा। अब इन्हन त हम्मा जिए न देहे, बतिये बात पर ताना मरिहैं। अब आयो, मिलियो भेटानियो, हाल चाल होइ गए, अब जाओ अपने घरे। ए का हो दुलहिन, ऐसन काहे बोलत हो हमरे बिटियावा का? जौले का हम हैं, जौले का हमरे बिटिया अइहैं अउ जइहैं, अउ जौन हमरे आटी जुरी, जौन बान्ह छेरी के दियब, धोती कपड़ा दियब, गठरी मठरी दियब। देखत हुआ ललका जीजी, ई हुआ बड़की जीजी का नैहर। अरे महतारी भले कहती कि दियब लियब, दियब लियब, लेकिन जब भौजाई हाथ पकड़ ली, त का करिहैं? उहे त हमहू सोचिती रे दखिनाई, बड़की जीजी बड़ी बड़ाई करत रही अपने नैहरे का, मोरे त यह बा, मोरे त वह बा, मोरे नैहरवा त हाथी झूलती ब्या। हमार माई जब तक ही तब तक हमें कउनो टेंशन ना है ना। ला माई खरिहनिया हमें दे, हम खरिहनी आने आ बाटी, एक बोरा चाउर दे हमें। हाँ, ललकी दखिनहिया का चाही। हाँ बिटिया, काहे नाहीं, बाकी त आज न जाओ, आज रहा, बिहान जाओ। हम तुहें बोरा भर चाउर दियब, तुहें और ललका का बोरा भर और दखिनहो का बोरा भर। हाँ, तीन बोरा चाउर हम भरि के दियब। और कैसे लइ जाबू? वह तो नाहीं बाटे, थक जाबू तीन जनी, तारे तीन जनी का तीन ई रिक्शा बुक कराइ दी थी, अब वही में लदाइ ली और लइके चली जाओ। इहै हुए नैहरे के दावा। हमारे नैहरे में बहुत दावा है। जौन हम कहब ना, तौन माई हमार करी। देखी थी मटकनो हम तू कैसे अनाज लइ जाती हो हमरे घर से, आ टूढ़ा तू कैसे देती हो बान्हि के। हे बहिनी हे, बूढ़ा तू है झुठुआवा थी, इनके झट से हम तू परियो ना। घर में एक कहू अनाज नाई बाटे, कही था मुस मुसरी खाए ले, एक डेहरी में राजा नाम कुल बेच ढारन। आ जान तू, बूढ़ा कवन दावा, और कवन दावा तहार? घर दुआर हमार हुए हमार, जौन हम कहब तौने हुई, एक्को दाना ना पाइबू तू, एक्को दाना। हाँ?